पछुअहिया बयार हो, गरमी कई महीना। वाह रे मझिलका जेठनिया, अरे बगिया में आई बहार हो, अमावा कई महीना। वाह रे हमार ललकी बिटियवा, वाह, गनवा वनवा गावे भुलाए नाई बिटियवा। अरे हमारे बप्पा ही नैहरवे मा तो गावे वावे के दाव मिलत है, ससुरिया मा कहाँ एतना चानस मिलत बा। नैहरे एतना मौज कहाँ ससुरिया मा है। कहो दखिनहा। का रे बहिनी ललकी, तोरे देवरनियन जेठनियन मा बहुत जमत है, आय? जान लो ससुरे मा एतना जिए भरे खाए। हाँ छोटके चाचा, मने बताओ देवरानी जेठानी में जमत ना, तो नैहरे ले का धान बैठवावे? अरे छोटके चाचा, जिरतिन तैयार होइ गई, जैसे कहन दखिनहा देवरनिया और बड़की जीजी जेठनिया। ई जो नंदिया वंदिया सथवा चली आई हैं सौकिया, इनके लोग जानो घलुआ घाता माही। तब मने हमरे लोग अब ना टहरी तोहरे नैहरे भौजी, जान बूझ के तो अइबे किहन है। ए बप्पा, बप्पा हो, अच्छा तोहरे हुआँ सुनाई है ई गनवा आजी हम्मे गाय गाय सिखावे छोटैया पहिया? हो बहिनी, त तो गजब होसवाए, हम तो भुलाए गए रहन, लेकिन जब सुनेन तो लाग कि जैसे कहूँ सुने हई। हाँ, हाँ, माई हमरे तो गाय गाय सिखावत रही लड़कन का ई गाना। हे ललका जीजी, त तनिक एक टकवा और गौतिउ। हाँ बहिनी, तनिक होसवाव तब, अब माई चली गई स्वर्ग, अब वही गनवे से हंसही खाए। और लेउआ कब होई? बप्पा बरद पकड़े तब से ठाढ़ हैं। हाली हाली लेवा करा, ओहर जाइत हमरे लोग बिया काटे, धान वान तोहरे लोग के बैठवाई ली, एकरे बाद जाई हमरे लोग अपने ससुरिया, वहूँ बैठवावे के रही। ई तो कहो यहाँ अग्गा रहा कि चली आवा गए। हम्मे लागत है ना ललका भौजी, तोहरे बप्पा वप्पा जान बूझ के अग्गा बिया डार दिहे रहे कि पहिले बिटियावे चली आवे नैहरवा बैठवाई लिया। का रे बहिनी, ऐसे तोर नंदिया हरदम टिभोली बोलेली वहाँ? हाँ, सही पकड़ा चाचा, ऐसा टिभोली बोलेली ऐसा। चार रोज का जो नैहरे टहरे आन तो यहाँ लटकी आई। अरे जाए दे बहिनी, नाते बाते माही ना कुछ कहू, वहीं ससुरे में चाहे जतना आरती उतारस हो तू इनके लोग का। आरती उतारे पाई, बूढ़ा एक और हो जानी बिटियावन के वरिया अपने। का हुआ भौजी? देखो चाचा, देखो, कान उठे रही, जाना थी कुछ चुगली करत ही अपने चाचा से। अरे कुछ ना बहिनी, उहे हमरे चाचा हमरे आजी का हंसवावे लागे, कहिन बहिनी गनवा गावत रही आजी, तो उहे कहत हैं कि एक टकवा दोहरियाओ बहिनी, तो दोहरियाई थे। सुनो ननदिया तुहूँ, हमरे आजी ऐसे सिखावे हमरे लोग का गाय गाय। झप्पन के झप्पा हो अमवा फरिया है। हाँ बहिनी, ऐसे कहत रही, हाँ, हाँ, हाँ। देखो, हमरे ललकिनी बिटियावा के याद है। एक एक बोरी में 10-10 लद्या है। अरे नीचे लटकी गई डार हो, गर्मी कई महीना, अमवा से भरी गईल डारी हो, गर्मी कई महीना, चलई पछुअहिया बयारी हो, गर्मी कई महीना। अरे दादा रे, हमरे ब्लाउजिया में फोन खरखरान। हाँ, ललका जीजी, तनी एक मिनट रुको, देखी के हुआ। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अच्छा जीजी, तू हो? हाँ, का कहत हियो? का भा? लेउआ होइगा कि नाई? नहीं, लेउआ उआ भी नाई भा। पुरान बात हंसाए गहा ललका जीजी के बप्पा। का कहियो? पुरान बात वही हंसाए काम बिलवाई का। बस, बस, उहे लेउए करे जात रहे, बस चार फेरौता और लगावे के बा, एक चक्कर घुमवाए रहे बैलन का, तो तनिक मनो हमें लाग कि वही कुल के बहाना तनिक सुहताए लागे। अब वह एक दुइ फेरौता, चार फेरौता जौन मने मारत हो, मरवाए दी हैं। और का कहियो? बियवा उखारे चली आई? अच्छा ठीक है, तब काटो कही ललका जीजी। तू पहुँची हो? अच्छा, चुरका हो ननदियो हैं का? हाँ? अच्छा, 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 ललका जीजी के और घरा वाले हैं? अच्छा ठीक है तब। अरे इनके चाचा वाचा कोरा ना है, बड़के बप्पा, मझिलका काका, छोटका काका, हाँ, ऐसा सब तो हाँ। अच्छा धरो तब जीजी, हाँ, हाँ, आई था। हे ललका जीजी, आओ चलो, बड़की जीजी कहत थी कि जब वहाँ लेउआ हुआ था तो वहाँ का करत थी, आवे अपन बियवे उखरवा में सब है। वह तो हमहूँ यही मारा रहन बोलौही। चलो सब जनी लेउआ करो। और ललका भौजी के बड़की भौजी जलेबी छाने ही। कहत रही बहिनी तू खेतवा ना जाओ, घर ही हमरे काम में हाथ तनी बटाई दियो, काहे से झार झारा सभे चला जाबो तो घरहू केहू के चाही। तो चलो हो, हे ललका भौजी, चलो जलेबिया लइके खेतवा में तू पहुँचो तो, हम्मे तोहरे भौजी का रखावे क है। अरे वाह नंदिया, बहुत बढ़िया मजाक कइ लेथू तू। हाँ, चला दादा, चलो, छाने ही जलेबी तो लिहे जाई खेते। या बहिनी, ललकी यहूँ दे जाए तो। हाँ बहिनी, तनिक फ्रिजिया में से एक बोतल पनियो लिहे आए। बप्पा क मिठाइया खा के दतिया फिर छूटा नाई। बहुत नीक लागे उनके ईठा मीठा। और चाचा, तुहूँ बड़ा तान तोरा लो। हाँ, ठंडा पानी पीबो। चलो हो नंदियो, चलो दखिनहा तुहूँ लपक के। हाँ, नीक लागे ठंडी बयारिया, ला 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 ला। या वाह, आई ग भैया ताजी ताजी जलेबी। कहो भौजी, मने तोप लिए होती चिरई उरई हग दी जलेबी हम। मने चाहे अखबार से तोप लिए होती, चाहे उलट के एठू पलियट ओलियट से। खुल्ले मा ऐसा धरे है ना, तो जान लो कुरकुरो बना है। और नाहीं तो ऐसा अखबारे महिया लपेट के पन्नी मा ओकरी के देखई, गच्चड़ गत फूल जात है, लीद बनी जात है। अरे ललका भौजी, बहुत बहाना आवत है। और तनिक चाचा क हमरे हाल देखो, वहूँ जुलेबी खाइन, बप्पो लगे दिहन हो, यहूँ चलाए। अरे बहिनी, जानत ही घर घरा मीठा हई, हमें तो पूरा डलरिया दे दो तो भरी के खाई लेब। आओ आओ, झट से आपन आपन हिस्सा खात जाओ और पानी पियो। अरे दादा, ललका जीजी नैहरे धान बैठवावे आवा गए तो जानो मने हरदम मुँह जौन बा खाली ना आई है। अब अपने ससुरे मा अगर हमरे लोग बैठवावे लागित है, या मोरी मैया, सोरस भिड़ावे के परत है कि बूढ़ा कुछ खर्चा बर्चा करो। देख रे छोटकी, देख, महतारी क बुराई करत ही। ललका भौजी नैहरो आई का अम्मा के पीछा नहीं छोड़ती इनके लोग। पर गए न दबरिया, इनके लोग का काका लोग यहीं ठाड़ हैं, बैठा हैं ना, अब जवाब दीत। अच्छा, तोहरे लोग तनी जुलूबी उलूबी खाओ पियो, हमरे तनी जाए के परी जैसे मैदाने, डुअल डाल लाग गए। अरे बाप रे बाप, हमरे जान परत है जैसे डुअल डाल लाग गए। कहो ललका, ई तोहरे घर घरा जितना मर्दवा है सबके डोल डाल बहुत लागत हो, का बात है? अरे जीजी, लागी नाई, दाब दाब जलेबी खाए हैं। हे अरे पहिने लाल कुर्ती बटन नहीं दबती, पहिने लाल कुर्ती बटन नहीं दबती। अरे तोहरे चाचा लोग काका लोग गए तो तनिक दाव पाई गए। अब के बिटियवन के नया नया फैशन, अब के बिटियवन के। वाह रे जीजी वाह, गठाई दिहो। अरे जुलुबिया खाई लियो तब गठाओ। कुछ नहीं हो भौजी, अब जलेबी खावा जाए, पहले गाओ। हाँ भौजी के देखो, नए नए जमाना के बिटियन के नाव लिही, हम ही कहत होई हैं। हे अरे बान्है दुई दुई चोटी, सड़क पर घुमती, पहिरे लाल टोपी, बटन नहीं दबती। यह ले आओ, देखो कहीं अब के बिटियन का नया नया फैशन, बांधे दुई दुई चोटी, सड़क पर घूमती। अरे अब के बेटवन के नया नया फैशन, होई गवन के शादी, ससुराल नहीं छुटती, पहिरे लाल कुर्ती, बटन नहीं दबती। कहो जीजी, ई नौके जमानो के बिटियवन बेटवन का नेउती दिहो, नौके जमानो के बुढ़ियनो बुढ़वन का तनिक नेउतो। हाँ, मने अब देवे तरन यार, बुढ़वा बुढ़ियन का छोड़ दिहो। अरे तो पहले सुनबू तब ना। हे, अब के बुढ़ियन के नया नया फैशन, नया नया फैशन, हाँ नया नया फैशन। अरे बैठे बैठे परपंच बहुत करती, पहिरे लाल टोपी, बटन नहीं दबती। ला, तनिक गाग मन हल्का किहन तोहरे चाचा काका लोग डोले यहाँ से। अब लाओ जुलूबी खाई गरमा गरम। इतने देर में तो सिराय को आए गए होई। अरे भौजी, हमें तो जुलूबी चाहे गरम मिला चाहे ठंड, मजा आ जाता जब खा ली तब। तब और का हम हुक तो। हे बउतवा, झट से खाओ, नहीं बे चाचा काका सब आइ जइहें, फिर से दोहरियावे लगिहें। हे तो बाऊ, ऐसा सब बात है तो लाओ। हाँ, हाँ, आई थे जीजी, आई थे।